तब कहो हकीम उस्मानी, मने सारे संसार के तो तू मर्दाना कमजोरी दूर करत हो, अब तोहरे अपने देही में हाब हइये नाई है। अब जब करिए रे एक हुरा मार दी तो हे लागिया तोहार प्राण डंडियाइ जाए। तो मने आपन कमजोरिया तै नाई दूर कर पाइस रहा सारे, हैं? बोल ई, फिर सार नाई बोलत है। अरे बोल दिया सार नहीं करना है, बस फिर वही मेर हैरान गदा है, तुम्हें अहरब खूब ठीक से। बोल सारे बोली, आपन कमजोरिया तै काहे नाई दूर किहिस आज तलुक? बोल जल्दी से। हमको अपना कमजोरी दूर करने का जरूरत ही नहीं पड़ता है अब। मैं ये कहे रे सारे, तोका बल पौरुख के कौनो जरूरत नाई लागत। अब साफ साफ कबूल दियो कि तू आपन कमजोरी काहे के नाई दूर किहो। ना गजोधर पांड़े कमजोरी दूर करे के मामले में यहाँ बहुत एक्सपर्ट आदमी है, बस सारी कमजोरी तोहार निकाल के बहरे धइ देत है यही लागे। बोल सारे, बोल, बोल जल्दी। वो असल में पांड़े बाबू यनकै बेगम केहू दूसरे के लइके भाग गए रही 3-4 साल पहिले। ये एक ठो मनई राखे रहे जड़ी बूटी कूटे खातिर, वही का लइके वह फिरार होइ गए रही, यही नाते कहत होइहैं, और तो कौनो कारण हइये नाई है। ई तो बड़े ताज्जुब के बात है। तो कहो हकीम उस्मानी, सारे संसार का तो तू टोपी पहिरावत रहो, अब तोहार चेला तुही टोपी पहिरा के निकल गए। ई तो अमानत में खयानत होइ गया। बहुत ज्यादा गलत होइ गया तोहरे साथे हो हकीम उस्मानी। तू लागत है आपन जड़ी बूटिया अपना नाई खात वात रहो कहो। नहीं, ऐसा कुछ नहीं है। वो असल में हमारा चेला हमारा रिश्तेदार था, वो हमारे साथ में 420 कर दिया थोड़ा सा, इसीलिए वो बरगला ले गया हमारी बेगम को, नहीं तो हमारी बेगम ऐसी नहीं थी। मने तू इतना नीक होते हो कुल काम में, तो तुहें छोड़ के थोड़ा भाग जाती हूँ। मानो चाहे न मानो हकीम उस्मानी, बकिर तू आपन दवाई अपने ऊपर नाहीं इस्तेमाल किहो आज तलुक। खाली दुनिया का बेवकूफ बनायो है बस। पा लागी जीजा, जियो, नीके रहो सार। और बताओ का हाल चाल है, कैसा चलो भैया? अब सार तो तोहार हम हुअबै करी जीजा, ओका कहबो तबै नाई सब जानी, सभै जानत है कि बवंडली पांड़े के सार हुए, तब बार बार उहै न दोहरियावा करब, नाई हमरे पितकुआ पे लाग जात है कबो कबो, हरदम जब होई तब मजाक के चापे रहबो धई का तू। अब सार हुआ तो का कहे, काहे तोहरे माटा लागत है सार नहीं का, हैं? यस है कि तुहसे हम 100 दफा पहिले बताए चुका हन कि तुहें हम सभा मध्य सार कहब तबै छोड़ब, जब तू एका अपने माथे पर लिखवाए के घूमबो। अबहीं तक तो खाली एतना हमार साथ रहा कि तू पांड़े के सार लिखवाए घूमो, तो अब काहे तोहार बार झरि गए है, माथ होइ गए है बड़क के, तो अब हाथ पूरा लिखवाओ कि बवंडली पांड़े गजोधर पांड़े के सार हुए। एका पूरा लिखवाए के जब तू घूमबो, तबै तुहें हम सभा मध्य सार कहब छोड़ पाइब, ओकरे पहिले नाई छोड़ब, एका जाने रहो। यही से जब तू हमरे घरे आवत हो, तो तोहरे साथे हम उल्टा पलटा हरकत करित है, तब तू दुनिया भर नौटंकी चापत हो धई के। अब रहाई जो होई गई। अच्छा ठीक है सार नहीं का, अभी बताओ कि तू आयो कैसे? सुने नहा कि तू उस्मनिया हकीमवा का पकड़ के बान्हे बाट्यो। ई सार हमरे साथे बहुत गलत काम किहिस है जीजा। का सारे क हम बहुत दिन से तजबीजत रहन कि कहूँ सार भेटाए जाए तो कुल बदला ले ले आपन। बकिर आज जान लियो कि हमार तू आत्मा तिरपित कर दिया है एकदम जीजा। ई पहिला काम हो जिंदगी में जवन तोहार हमें बहुत पसंद आइ गए है। बहुत दिन से हमरे मन में पलत रहा ई बात कही कि ये सार जहाँ मिल जाए तहाँ इन्हें हम मनई बनाई खूब ठीक से। मनई तनई वाला बात कही तू बाद में शुरू किहो। पहिले ई बताओ सार नहीं का कि मने तोहरे बहिन से बियाह कई के गजोधर पांड़े नीक टहल नहीं किहिन ना, हैं? तू सार अपने बहिन का 20-25 साल तक पाले रहे, बनाया बनाए धरे हुअन है। बस सींग मारत रही जब हुआ तब। उ गजोधर पांड़े जस मनई रहे, जेवन से बियाह कई के वन्है शुद्ध कई लई गए। वका हम नीक टहल करबै नाई किहन। देखा है सार का जबरदस्ती। अब यस है बवंडली फालतू बात कही न कि ओका बताई देत ना लाग है पितको अब। अरे छोड़ो जीजा, उ घर का बात कही हुआ, ओका कुल बाद में कलीन जाई। ई सार उस्मनिया हकीमवा हमरे साथे बहुत गलत कइ दिहिस जीजा। बलाए के सार हमें एक गिलासा पानी पिया दिहिस, बस हमरे होश चेत रहिन न गए। ई सार हमरे साथे अत्याचार कइ डारिस रहा जीजा। मरे शरम और इज्जत बचावे के चक्कर में हम केहू से कुछ कह नाई पानी। बहु हरामी है सार। तू मुकदरवा हमर जो पहले का सारे हम गढ़ी, कुल बदला पूर करी आपन। ई बहुत दुष्ट मनई है सार। अच्छा। ई तो बड़ा भारी अत्याचार ई सार कइ दिहिस हो तोहरे साथे बवंडली भइया। अच्छा तो एक बात बताओ बवंडली भइया, मने तू यहू कुल मेर के सेवा उपलब्ध करावत हो, हो? आज तलुक हम्मे कबो नाई मौका दिहो तू बवंडली। अब उस्मानी से तो नीक हम रहबै किहन, तोहार आपन सग्गई जीजा रहन, एक चनम दुई दलियौ नाई रहा। हमरे कुछ कांटा वांटा थोड़ा जाम रहा देहिया मा। एक बार तो कम से कम सेवा क मौका दियहिन करा तू हो बवंडली। चुप रहते यार जीजा, तू बड़े दोखी मनई है यार। यहाँ चलत कुछ दूसर है खोपड़ी के अंदर, तू हँसी लगवाए दियत हौ। ई सार हमरे साथे जवन कुछ किहिस है, वोका खातिर पहिले का हम गढ़ब अपने हाथे, जब तक मार न लियब, तब तक हमरे जीव का संतोख नाई होई। नाई, नाई, बवंडली भइया, मारे पीटे में न बाझो, का बहुत मार देहे हैं पांड़े जी। अब जब मरबो तो मर जाई, बिना मतलब के 302 मा बाझ जाबो। मारे पीटे में न बाझो, जवन कुछ हुआ रहा है, उनका मतलब भरे के इलाज होइ गया है। ना, ना, तू चुप रहा, मुँह बंद के ठाड़ रहा। हमरे सारे के साथे ये बदसलूकी कीन है, इन्हें सार का हम बढ़िया कराई। आज बलाई बब्बे कुचिया, और इन्हें कुचाई तब छोड़ा, दोनों सार के ठुक करम लायक न रह जाए। रुको बताई थे। तब करिया सारिया उस्मनिया, त मनिया मनई का नाई छोड़ती तै, तबै कही काहे तोहार बेगम छोड़ के भाग गई। तू सार हमियर मनई हव नाई, जतना तू जमीन के ऊपर हो, वसे सात हाथ जमीन के नीचो हो सार। रुको बलाई थे। अगेने हमरे जानकार हैं, वह कूचे के काम करत हैं। पहिले बैल वैल कूचत रहे, तो मनई बैल पालब कम कर दिस, तो बेचारे बेरोजगार होइ गए हैं। आज वन्हें हम 10-20 हजार रुपया दइ के तुहें कुचाए के तब छोड़ब सार, नहीं के तुहें हम केथो करम लायक न छोड़ब अब। अरे नहीं पांडे जी, इतना अत्याचार मत करिए हमरे साथ में। कैसा अब कौनो इल्लिम हम सीखे नहीं है जिंदगी में, यह सब सीख पाए हैं। ऐसे अपना जैसा तैसा करके पेट भरते हैं, 420 करके। माफ कर दीजिए, अब हम ये सब काम नहीं करेंगे कभी। ना, ना पांडे जी, छोड़े भर ना यन्हे सार का। यनके ठग विद्या के अलावा और कुछ आवत जात ना। ये सार हमहू बहुत ठगे हैं। बीसन हजार रुपया हमार खाई गे, दुनिया क उखुमज हम ये साल भर खवाइन, त छगरी क दूध के साथे खाओ, त एका गदहा क दूध के साथे खाओ, त एका ऊँट के दूध के साथे खाओ, ये हमें मने पदाय ठीक कर दिहिन। तमाम रुपया हमार गर्द कर दिहिन, इन्हें छोड़े भर खाए नाई। हम तो कहित है कि इनके सार के बध कर दियो तू यहीं। बवंडली, तेका मुगदरवा पकड़ो तो आके एका छुअरे भर न सारे का कोचे रहो धई के। ई बाबा कुछ कहिन है, एका हम तेका समझ नाई पाएन ठीक से, समझे चाहित है। आ भैया तो काव कहो बाबा, तेका फिर से कहो तो। अरे कहत ही रहन पांडे जी कि सार बहुत भारी ठग है, ई खाक है, लुटेरा है एकदम से। ई सार हमें बहुत मूरख बनाइस पांडे जी। तमाम खरपाती सार हमें खवाइस। कुछ रोज कहिस कि छगरी के दूध के साथे खाओ तब फायदा करी। तेकर जब नाई आराम भय फिर से गन तो सार कहिस कि गदही के दूध ले आओ, ओकरे साथे खाओ तब आराम मिली। उहौ कई कई देखेन, जब नाई कौनो फायदा भय तब सार कहिस कि अब ऊँटे के दूध के साथे का पियो तब फायदा होई। मने ई सार हमें बहुत दुखी किहिस सार। पचासन हजार रुपया हमार ठग लिहिस और केथू करम के दवाई नाई दिहिस सारी। मने जाना हम ई चाहित है बाबा कि मने तोहरो मर्दाना कमजोरी के शिकायत आई ग रहा। अब तुम्हें जंगरे के जरूरत का पड़ा, ई हमें बताओ तू, बाकी ई कुल कहानी न बताओ। अरे पाए बाबू, का कुल न कबुलवाओ हमसे। बाकी ई सब बियाह गवन भवे न किहिस, जब उमिर रहा बियाह करे का, तब देश परदेश चले गए, तमाम रुपया उपया कमाए के शुरू कर दिहन। और वही रुपया के लालच में बियाह करे के मौका नहीं पायन। और जब रुपया कमाए के लौटन, तब पता चला कि हमार उमिरिये ना गई बियाहे वाली। तो अब वह जमीन जायदाद और रुपया छोड़ के बाकी कुछ नहीं है हमरे पास। तो अपन मौका मिल जात है तो हमहू थोड़ बहुत मन मनसावन कर लीन करी थे। अच्छा, अच्छा, हम तुहैं खूब चीन्हित है बाबा, तू रणुआ स्वयंवर मा आए रहे बियाह करे खातिर को हो। तू हव बढ़िया रंगीन तू बाबा, उमिरिया भर खाली फादिल होइ गए, बाकी रंगीनियत तो तोरे अंदर कूट कूट के भरा है। जीजा, अरे अब नहीं बाबा का छोड़ो, हियाँ आओ, जौन जरूरत के काम है तवन तू करता ही नाई है, बिला जरूरत के बाबा के पाछे पड़ा हो। ठीक है बाबा, तू जाओ, तोहरा शांति सारा इनके कोर कसर आज हम निकाल लेब, तू चिंता ना करो, जाओ, जाओ, जाओ। तो का रे सारे हकीम उस्मनिया, त मने केहू के छोड़िस है कि पूरे इलाकवा भरे में सबका त खिरिप डारे है इसे, हैं? बोलुई। अब पांडे जी, ऐसा है कि जौन कुछ किए हैं कर चुके हैं, बदलेगा तो कुछ है नहीं। आप ऐसा है कि हमको मार पीट लिए हैं मतलब भर को, अब छोड़ दीजिए, जाने दीजिए हमको, हम ये पूरा इलाका ही छोड़ के कहीं और जाके बस जाएंगे, लेकिन अब हमको छोड़ दीजिए। हाँ, जौने तू और कहूँ जाए के आपन जाल विद्या फैलाओ। ना, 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 ना। तुहैं हम कुचाय के बिल्कुल बेकार कइ के तबै छोड़ब। ऐसे तो नाहीं छोड़े लायक आदमी हो तू। हाँ पांडे जी, बिल्कुल सही तू सोचे हो, ये आदमी बहुत खतरनाक है। इस क्षेत्र में कम से कम 100-150 मेहररुअन के जिंदगी बर्बाद कर चुका है। ई नशा के दवाई खवाए के, अब ओकरे बाद मनमानी करता सबके साथे। बहुत दुष्ट आदमी है सार। एकरे बारे में पूरा रिपोर्ट हम लइके आया हूँ। अब सब सामने नाहीं आवत है हमारे बदनामी के डर के, और नाहीं तो ई बहुत जने के साथे अत्याचार किहिस सार। कीन का जाए एकरे साथे काका, ऐसा मारियो नाहीं सकते हो, बस सारे के मार डारो तो उहो एक ठो हुकमतबाज है। दुनिया के जवाबदेही होई, पुलिस केस, थाना, कोर्ट कचहरी, कुल चक्कर काटे के पड़ी, तो एकर आखिर करा का जाए? करे का है, जौन पांडे जी कहत हैं, बिल्कुल सही कहत हैं, का सारे के बधिया कइ दो खट्टे। पांडे जी, बुलाओ का कुचिया का बुलाओ, अब बधिया न का सारे कुचाई दियो यहीं बांध के, खूब ठीक से, जैसे पहलवा बछुए उछुए कुचावा जात रहे, वैसे का सारे कुचाई दो, छोड़ दो कुचाई के, जा सारी। अरे नहीं बाबूजी, अत्याचार मत करिए, मैं भी इंसान हूँ, हमको भी इस दुनिया में जीने का हक है। इस तरीके से अत्याचार मत करिए, जैसे गलती हो गई उसको हम मानते हैं कि हम गलत कर दिए हैं, लेकिन अब इसका क्या मतलब हुआ? अत्याचार? मने अत्ता सारे पूरे इलाका भरे में सैकड़न जने के साथे अत्याचार किहे है, ओकरे बाद ये कहत है कि तो अत्याचार न करो, तो गलती वलती ना कुछ नहीं। एक बार गलती होत है, दुई बार गलती होत है, तिबारा वो स्वेच्छा बन जाती है, गलती वलती नहीं रहती है। तुहैं हम कुचाय के तो छोड़ब हियाँ से, बिना तुहैं बर्बाद कर दे कौनो कर्मे न छोड़ब हम। ना ना जीजा, कुछ भी करे के पहले 3-4 घंटा खातिर यन्हें हमरे हवाले कर दो। हम खूब ठीक से इनसे निपट सुलझ लेई, जब हमार बदला पूर हो जाई, तब तो जवन मर्जी कही तवन कर डारे इनके साथे, लेकिन बदला पूर किहे पहले कुछ नहीं होगा इनके साथ में। अरे नाही हो बमंडली भैया, तुहूँ कहाँ चक्कर में परा हो? नाही हो काका, पूर कइ लिया, जो नहु के आपन मनोरथ पूर कइ लिया। सार हुए हमार, ऐसा यक्का जनिया बाटे, ना दुई ना तीन। अब मेहरारू के भाई हुए हमरे, यनकै ख्वाहिश काहे का अधूरी रह जाए। बमंडली भैया, लइ जाओ तू यन्है, लेकिन यह है भागै भर न दिहो सारे कहिया, का जाने रहो ना, तुहैं बान्हि के मारब हम। लइ जाओ, 4 घंटा के समय तुहैं देइत है, घड़ी देखा, 4 घंटा पूर होई तो लाओ हाजिर किहो यन्है। अरे बमंडली, तोहरे संपत्ति है, अब कहूँ सारे कहिया कस के मार पीट दे, मर गिर जाए तो पांडे जी तू बान्हा बान्हा घूमबो। आय काका, तू जान पउतै नाहीं हो। ई सार दवाई ववाई पियाए के बेचारे के बेहोश कइ के ओकरे साथे बड़ा अत्याचार किहे रहा हकीमवा। तब यही नाते वो कलपा है इनके ऊपर। वो मारी नाहीं यन्है, इनका वो दशा करी कि जौन आज तक केउ ना किहिस होई इनके। लइ जाए जो जानित है हमका, मारी पीटी नाहीं यन्है सार का। तब तो जाओ ओका देखा करो भाई, जाओ नाहीं तब दूसर मा मूसर होए लागी पांडे जी। जानते हो नाहीं आजकल कानून कायदा बहुत सख्त है, और हम चाहित नाहीं कि तू बाझ जाओ, बिना खर्चा खुराकी के झेल काटे के पड़े तुम्हें। जाओ, जाओ, जल्दी जाओ। हाँ, तुहूँ ठीक है कहत हो काका, जाइत है, जाइत है। तो तोहरे सब अपने क्षेत्र मा यह मेर के नीम हकीम से परेशान हुआ तो उनका नाव कमेंट मा डारा जरूर करो, जानी हम वका, जौने आगे से तोहरे क्षेत्र के हकीमन पर वीडियो बनाई। हाँ, अगर ई वीडियो नीक लाग होए, विषय अच्छा लाग होए, तो बाहर कमेंट करो, शेयर करो, ओका लाइक करो, और हाँ, चैनल जरूर सब्सक्राइब कर लीन करो। ई स्टोरी अब यहीं समाप्त है। अगली स्टोरी के साथ काल फिर हमरे सब हाजिर हुआ। तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो। और बाकी यह मेर के सामाजिक विषय जब हाथ सब वीडियो चाहत हो, ओका कमेंट सेक्शन में डार दीन करो, मने आगे स्टोरी बना दीन करी हमरे सब। हाँ भैया, ये हकीमवन के नाव जरूर डार दिहो, जौन ये सारे फर्जीफिकेशन करत हैं, इनका कुल के नाव कमेंट में डार दीन करो, जौन ये दूर तक सब सावधान होइ जाए इनसे कुल से। यह सारे मारे नस्ल खराब किहे डारत बाटे देश के।